अरे कैसा ई मार मैसेज पे मैसेज आए बा। धे तेरी के, रिचार्जवा खतम हुए वाला बा का? अरे गवैया, ए गवैया। हाँ? अरे कहाँ है गवैया? सुनत है? अरे हियाँ है दुआरवा, भागी नाई गा है। देख लिया भाई, सुबेर भवा नाई कि अब्बे ड्यूटी पे लगाई दे बुढ़िया हमार। नौकरौ से बेहद जिंदगी होई गई बा भैया हमार ये ससुरारी में। अरे गवैया, बुढ़ऊ कहाँ गए? देखात नाई है, ना बुढ़ऊ देखात है, ना सुखवा देखात बा। का जानी कहाँ चला गए? अरे अम्मा, वही छता तो वाला रहे दुइनौ जने, वही छता पे जा देखा। ना सारे लिद्दड़ मनई हुए, 12 बजे तक सोवा थे। जा देखा वहीं परा, वही छता पे। अरे बेटवा, छता फता पे सब हेर लिहन, कहूँ ना देखात है। हैं? तब सारे कहाँ चला गए दोनों मिला? कहूँ दोनों मिला डंडवार कूद के निकर तो ना लिहे रतिया में? अरे अम्मा, घर में हेर लिहन, अंगना में हेर लिहन, पिछवाड़ा हेर लिहन, कहूँ ना देखाई परे छेदी काका सुखे भैया। अरे चुलबुला के बप्पा, जल्दी हेरा तुहिन, पता लगावा कहाँ चला गए छेदी काका सुखे भैया। छेदी काका के साइकिलिया नाई मिलनियम गायब बा। साइकिलिया गायब बा? अरे आज तो साइकिल गायब बा तो मतलब वनहन सारे गायब है। हमें लागत बा वनहन सारे गोहूँ काटे के मारा रतिया में 12 बजे सारे साइकिल लेके निखर गए। ओही रे मोरी मैया, अरे गवैया, तो अब कैसे गोहूँ कटाए कुली? अबहीं 4 बीघा तो काटा बा। अरे कटाए का, कटाए जैसे कटावे को हुए। कम से कम दो चार मनई गिन ले होती अम्मा, यही में अपने दामाद का मरुआवती है, गोहूँ कटुआवती है। अरे कुछ हमारा इज्जत पानी रखा करा, ओकर बनाए के रखे है। गाँव के मनई देखा सारे मजाक उड़ावत है कुल हमार। अरे दामाद जी, हम मजाक उड़ावे वाली कवन बात बा भला? जैसे हमार घर वैसे तोहार घर हुए, वैसे तोहार गोहूँ है। घरे काम करन भला कवन शरम बेटवा? हमार बेटवा पतोह बाटे नाई घर नाई, वनन मिल के कुल कटवाए लेते। तुमका तो थोड़ा बलाए गवई है। अरे बड़ा कटवाए लेते तोहार बेटवा सारे। बेटवन का पठाई दे हैं ससुरारी मजा करे। अइया दामाद का बलवा गोहूँ कटवावती है। अरे तू न कटबा तो और के काटे, हैं? मर जात है जैसे गोहूँ काटत काटत ये। 10 बीघा गोहूँ का काटे के बा, वही में इनके हाफा डाफा लाग गई बा। ए मोटका, तू तो अपने माइन वाली करबे करबू। बस मरे तो हमहिन का बा। अरे झगरू के माई, ये दोनों जने तोहरे रिश्तेदार हुए? हाँ, हाँ, मतोली भैया, अरे ये सब हमरे रिश्तेदार तो हुए। कहाँ रहे ये सब? अरे वही हमरे गड़हिया में बाज के परा रहे दुइनौ जने। रतिया में जाल लगाए रहेन, वही गड़हिया में मछरी मारे के ताईं। सबेरवा जाके देखेन तो वही लपटिया के ही दुइनौ जने परा रहे। हम कहन ई मछरी हुए तने बड़ी बड़ी, फिर जाके जब देखेन सारे मनई रहे ये दुइनौ जने। कहो छेदी काका, ये रतिया में कहाँ तोहरे सब भाग गा रहा हो साइकिल वाइकिल लेके? अरे कहो ना बनवारी बेटा वो। हाँ हो गवैया, साइकिलियो रही, वही मड़ैया रखे है हम। लेकिन ओकर हैंडल फंडल सब टेढ़ टूढ़ होई गा बा। हमें लागत बा राती में इनके सब खूब तेज से भगाए रहा वही साइकिल, वही खड़ंजा पर से जात रहा वही, कहूँ हच्चा उच्चा लाग हो जाए, गड़ही परा वही है सीधे में। अरे सारे बुढ़ाऊ, आधी रतिया में कहाँ दुइनो जने राउंड मारे गा रहा? अरे जा समधी जी, तू जवन जवन कांड कई दिहा, रतिया में घूमे टहरे कवन जरूरत रही तो सबका बहिरे। खाना खवाए दे रहन, आराम से बिछौना लगाए दे रहन, छते पलरा रहते। अरे समधिन, वो घूमे ना आए गा रहन, हमरे सब मछरी मारे गा रहन वही तलावा मा। हाँ, हमरे सब कहन ई आलू भाटा क भरदा खाए से काम ना चले, इतना खेत काटे के बा गोहूँ, कुछ मछरी मुर्गा चाही कि ना? एक मारा हम कह रहे हैं कि जाई हमरे सब मछरिया मार लावा जात रतिया में, सबेरे बनौती, फिर खाए पी के चला जात गोहुआ काटे। अरे बुढ़ाऊ, चूतिया बनावत हमरे सबका। मछरी मारे गा रहे सारे कि दोनों जने भागे के प्लान बनाए रहे? अरे नाही भैया नाही, भागे भागे के ना प्लान बनाए रहे ना हमरे सब। हाँ, सारे तो नीक के जानत है। अच्छा छोड़ा, गवैया जवन भावा तवन भावा। चला, अब चला गोहुआ काटे जाना, देर ना करा, नाही तो घाम होए लागे तो होई जाए। चला हा समधी, चल सुखी भाई, चला, तोरे सब तैयार होई जा, गोड़ हाथ धोई ले, चला निखरा, हंसिया ले ले, चला गोहूँ काटा। जल्दी जल्दी मिल के सब जने गोहूँ हमार कटवाई लिया। हाँ, नहीं तो बरखा पानी के कोनो भरोसा नहीं ना, देखत हा मौसम खराब होत बा। अरे छेदी काका, ई बुढ़िया तो मार डराए, गोहूँ कटुआए कटुआए। चला चुलबुला बप्पा, का खा है के सो जाता हमार। चला जल्दी से। अरे बनवारी बेटवा, ई तोहार बुढ़िया तो बड़ी डेंजरस बा। बतावा, अपने सबका हियाँ गोहूँ काटे के भेज दिस, अब दुइनो बिटियन का वहीं घरे रखे बा। दुलहिनिया आइ हुअत त थोर बहुत तू काटती, सढ़वाइन आइ होतिन, ओनहू कटतिन कुछ, त जल्दी ना होइ जात, कुल कटि जात जल्दी। अरे काका, वह बिटिया उनके रानी हुए, वह थोरो काटे आई है गोहूँ, तो कलिहाँ देखावे ताई चली आए रहन दुइनो जनी। काटे के ड्यूटी खाली अपने सब के बा, नौकर होई अपने सब बस। अरे भइया, हम तो कसम खात हई, आज के बाद तोहरे ससुरारी कब्बो जिंदगी में ना आउब हम। दही माठा खाए के चक्कर में आए रहन, अब आए के हियाँ कुल दही माठा निखरि गवा। हाँ बे सुखवा, सही कहत हइस। ये बुढ़िया काम करवाए करवाए तेल निकाल लेती बा। काल रात में भागे केतना बढ़िया मौका मिला रहा, लेकिन तै सारे का जानी कौन मेल साइकिल चलावत रहे, लइ जाए गड़इहाँ म सारे हलाइ दिहिस। अरे काका, रतियन देखात नाय रहा, काउ करबै करी हमहिन, हच्चवा साथ देखाई न परा। अरे सुखे बेटा, भागे के जब नसीब में नाय लिखा बा, तो काउ करबा? अरे साथे तोहरो सब के भगवान लिखे हैं कि ससुरारी में रग रग। बनवारी बेटवा, हम तो कहत हई, अब बुढ़िया उढ़िया ना आया है, चला यहीं सही से पन्निया में दबाई और चला निकल चली जाने। अरे छेदी काका, तोहरे सब तो भागी सका थे, लेकिन हम तो भागी नहीं सके थे, हम मजबूर है, दूसरे गाड़ी मांग के ले आए है, खड़ी बा। हम भागी जाब गोहूँ काटे के छोड़ के, तब हमार बुढ़िया गाड़ी वाड़ी बेच के लच्छी खाई ले। हमार तो जिंदगी झंड बा बस। अरे मारी डारे बुढ़िया ई गोहूँ कटुआई के, फंसी गयन हम भैया तोहरे ससुरारी मा आई के। हाँ, फंसी गयन भैया ससुरारी तोहरे आई के। हाँ, फंसी गयन हम ससुरारी तोहरे आई के। अरे समधी, रोवत हा तू? अरे नाही समधिन, रोवत नाही, सुर मिलावत रहन सुर। हाँ, हम कहन लावा कुछ गौनई वौनई गाई, तनी जल्दी कटई गौहा। एक ठी दुख भरा गाना गावत रहन, यही के मारा रोआई आवई लाग। अच्छा, अच्छा समधी जी, चला चाहे दुख भरा गाना गावा, चाहे जवन गाना गावा, गौहा कटई चाही बस हमार। हाँ, हाँ, वो तो कटई जाए, तू चिंता ना करा। चला, पानी वानी लाया है, कुछ दाना पानी? हाँ, हाँ, लिया पानी लेके आए, लिया पिया लिया जा, फिर काटा जा। अरे अम्मा, कुछ खरमिटा उरमिटा नाई लायू, कचालू फचालू? अरे भैया, का कचालू फचालू, ये गर्मी में खाबा पेट खराब हो जाए। लिया ठंडा ठंडा, अबहीं नलका पर से पानी ला ही, पानी पिया जा, काटा जा मजे से। अरे जा बूढ़ा, खाली यह पानी पियाए पिया गोहूँ कटवाऊ। अरे मारा जावा जाए, हमरे सब की जिंदा रहा जाए।